जाला तरकरिया, आग लाग जाला दिल के भितरिया। तो पानी डाली। ए, 24 नंबर, 24 नंबर। अरे तनी देखा, वो दुइ गुटका सुपारी ले दो बेटा। अरे, ना सार सुनतो ना, इतना मिला का कहे। जय राम दादा। जय राम, कहो, क्या है तू? अरे हम मीडिया से आए हैं। अच्छा, अच्छा, हाँ, का चाहे बतावा? तोहरे नाम दादा है? हाँ दादा, हमारे तई बतावा। एक ही बहुत भारी खबर सुनात बे, का उ बात सही है? का बतावा? तोहरे 24 लड़कियां हैं? हाँ, हमारे 24 लड़कियां हैं। और शादी के कौन उम्र भई रही? शादी तो हमार है अब भाई, चुप हो जा, कौन है? घुसा दे सुना तो। अच्छा, अच्छा। मैं दूर रख के बोला, आई है मीडिया वाला बन के था। हाँ, हाँ, हाँ। वो ना घुसा यार। हाँ, गुस्सा नहीं, बोला, बोला। हमार बाबू जो रहने, हाँ। बहुत देर से बियाह कराए हैं, बहुत उम्र बीत गई तब। अब करा रहे का? हाँ, तो है, अब धीरे धीरे का बोलते ना, 10 साल होइ गया। 10 साल होइ गया? हाँ, मान ला 35-40 साल के तो बियाह हुआ हमार। अच्छा। तो 24 लड़कियन कैसे बहन है? 24 लड़का कैसे बहन? हाँ। तो 24 लड़का ऐसे होइ गया। हाँ। कुछ जुड़ौला बहन, कुछ सिंगल सिंगल बहन है। हाँ। अब तो भाई इतना देर से बियाह हमार भवा करेन बाबू, अब गुस्सान रहे बहुत चपुआ, अब कुल लगातार होवाए दिए। का खा रहे? का खा रहे? अरे यह घास फूस खाए, हरी सब्जी खाए रहे, विटामिन चीज खाए रहे, और का खाबे? अच्छा, मतलब विटामिन खाए के 24 लड़के पैदा कर दे हैं? नहीं। हाँ। बाबू से अपने कब्बे काट रहे। हाँ। हमार बियाह करा, बियाह कराई दे। हाँ। तो हमार नाय करावत रहे। तो गुस्साने जब बियाह होइ गया, हाँ। तो 24 लड़का इकट्ठे हुआ दिए। और मेहरुआ का भाई? मेहरुआ बाटे, खेलत खार बाटे। वो सही में हो? और का करना, मर गया, कैसे काटे? ना, हम सुने रहे ना, 24 लड़के अगर पैदा होत ना, वो भगवान प्यारा हो जाता है। हाँ, काका? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। देखा था लाठी ना? गलती हो बाबू, गलती हो, गलती। मीडिया तो छुड़ा दे भाई। गलती होगी, गलती होगी। तब ये 24 लड़कियां तोरे पैदा होबा, गाँव वाले कुछ कहते नहीं? गाँव वाला ताना मारा टीम, बुढ़ाई जाए, 24 लड़कियां होवाई लिए है या तू। हाँ, वहाँ नमो का रखे है? 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर ऐसे रखे है। और ऐसे सब बोलावे वाला रखी, नाम उनने का झिंगनी मिंगनी, झिंगना मंगना ऐसे रखे है। झिंगना मिंगना लिखूंगा वहाँ गना में है। अरे नाम रखे, जैसे झिंगरुआ नाम रख दिए, मंगरुआ नाम रख दिए, लटकावा नाम रख दिए, सुखावा नाम रख दिए, मोट हाँ, बतावा। अब पहले जमुना घुसा के सारे ना। अरे क्या गुस्सा अरे है? दूर हो बोला, दूर, दूर हो बटिया, हाँ। 24 लड़कियां पैदा करे, आधा हिंदुस्तान दोहिन बसाए ले है यार। हाँ, बसाए लिए है। देखा, दो हम 24 मारे, समझा? और दादा, कहा तई कैसे कैसे लड़कियन पैदा भए हैं, 24 ठो बहन? कैसे कैसे बहन है? हाँ। अरे सब भगवान के देन है, भगवान खुश रहन, देत रहन, हम लेत रहे। एक साथे कइठी आवत रहन। और कुछ जुड़ौला बहन है और कुछ ऐसे एक एक ही बहन है। एक एक ही बहन है? हाँ। अच्छा, और जैसे कहा था ही, अबे हम तोहार बियाह करा दी, कै लड़कियां पैदा कर लेबे तू? अरे का दू चुनी और मेहरारू हुआ, उन्ना खुआए रे, अब 50 ठीक हम हिम्मत रखी थी, समझे नहीं? गाड़ी में पौरुख बात ना हो अब तो। अरे, हम बुढ़ाई मशीने तो हाँ, मशीने ना। अरे, उहे मनवा दिला थोड़ी बुढ़ाई गया है, समझे नहीं तू जो ए, मीडिया वाले जो तू बकबकाते हैं ना, पूरे इंडिया में जात है। हाँ, तो सुना है, सुना है, और सब सुना है, सब 24 लड़का हुआ है, ठीक है? हाँ, जैसे तू होवाइले, माने सब होवाइले, ई कुल, कहाँ जमीन कम बा, कम ना पाई जमीन, जमीन। अरे, तो हमार बाबा रखे हैं 25 बीघा जमीन। अच्छा, हमका लगा कि तू यह टारगेट बना कि 24 लड़कियां पैदा करे थे, कुल के एक बीघा दे देब ना? हाँ, हाँ, सब 2-2 बीघा, 3-3 बीघा सब ऐसे दे देबे। तब तोहार जब वहाँ लड़कियों ने, जब वहाँ बियाह करी, वहाँ का 50-50 पैदा करी। अब उन्होंने जिम्मेदारी है, उन्हें के अंदर ताकत रहे, अपन करी ना करी, सब हमसे का पड़ी बाटे। अच्छा। हाँ, हाँ। तो आप बाबू के लड़के पैदा कर रहे हैं? हाँ, उन्हें बाबू के लई है। उनके पैरों कहाँ रहा? वो पूरे लुटा रहे हैं। अच्छा, कहा तही? मतलब का उनका खियावत है तू? आज जौन हम खाए, उन्हें करेमुआ सब्जी, पालकी, यह सब बैगन, सैगन, खीरा, ककड़ी, ये सब खात ही ना, और का खाई का? ये खियावत है? हाँ, हाँ। अरे, 16 ठी बिटिया हैं। 16 बिटिया हैं? हाँ, और आठ ठी बेटवा हैं। आठ ठी बेटवा? हाँ, हाँ। वो बिटियन का नाम रखे है? और उनके नाम बा चिगिड्डी, चमकनी, फुलगिनवा, सुखैया, पटाड़की, मोटकी, गोरकी, करियई, चकैया, चपैया, ये सब नाम रखी है। मतलब वहन नाम याद बा? हाँ, तो आज तो बेटवा बिटिया हमारा तो का तोका याद रहे। जाने? हाँ भैया। दादा खिया चंदा तगड़ा लेवा जाए। हाँ, चंदा लिए हाँ, जरूर, हाँ। नाहीं दादा आइ के आगे बैठा थिन। हाँ, बढ़िया बढ़िया रसियन बोलावा जाए। हाँ, ठीक बा। ठीक बा। हाँ, चला। हाँ, चल दादा लगे। पैसा कहाँ भैया, देखा था? हैं? वह दादा बैठे हैं। चला, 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 दादा। हाँ, और 100 रुपये, 200 रुपये ज्यादा कम जिन लेहे। और का, 10 लेब का हम बताओ हाँ। 24 लड़कियां पैदा करें, मजाक हाँ, चले। है। ओसे कम लेबे जिन करे। दादा, हमारी एक आखिरी सवाल है, ओकर जवाब तू दे दे। तोहरे बिटिया है। 16 बिटिया है। हाँ, हाँ। और कहा तई हमरे गाँव में बहुत सारे रड़ुआ घूमत हैं। अच्छा। देखी ना, इंस्टाग्राम, फेसबुक पेज ना, जौन बिहान बिहान गाना लगावत है ना, हाँ। वहाँ बाटे ने, तोहरे 16 बिटिया है, एका की कराए थे ना। ना, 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 ये नहीं कि 2-2, 3-3 साल के तब से तो रड़ुअन कहाँ से आप कहे ना, दूसरे देखे डाल। हाँ, जब बड़ी हो जाए ना, तो भाई कावड़ कराए देबे कुल इनके। बिटिया से बियाह करबा? हाँ? करबा? हाँ, तो जब देखब कमात धमात रहबा करवाए देब, का मोहना के एक ले आवत है। अच्छा, दूर। दूर रखा नहीं है। हाँ। वो ऊपर डा, हम ठुकवावत है। बस। हाँ, दूर रखा। हाँ, बोला। हाँ, तो करवाए देबे जब बाढ़ जही तब। जब बाढ़ जही तब? हाँ, करवाए देबे। और वैसे हाँ, लेकिन चबहार कमाबा तबे। अरे, हमार कमाई बहुत बे। हाँ, तो हमारा खैनी बहुत खाए दिया हम। खैनी हमारे अगर पैसा दे जाबे तो ठीक है। ठीक है? चली, तोहर खैनी पैसा दे है, बियाह करब तब पैसा देब ना। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। दादा पालागी। दादा पालागी। पालागी, पालागी, पालागी। और हो? ठीक बा। दादा। अच्छा, अच्छा। कैसे इधर आइ गए? अरे दादा, चंदा मांगे आई। चंदवा ले आए हो? और बोलबा? हाँ, बोलत ही। तेरा चंदवा ले आई है? दादा, चंदा हमें ले आई है। हाँ। कि हमसे वैसे सब जन बैठे थे बागी में। हाँ। टाइम ना पास होता ना। अच्छा, सोचे चली बतावा इसमें चंदा ले, न तीज न त्योहार कुछ बा नाही। यहाँ बरसात में तू से चंदा के ढंग ले आई है? अरे तो कहा तो बतावत है, टाइम ना चला पाओ, चला कम से कम तनी अब दाएं रसिया बुलाई दे। हाँ, रसियन बुलाऊबा? हाँ, अरे ये दादा, चंदा ले आई है। अच्छा, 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 अच्छा। और जवन बढ़िया हम लोग करो भाई। ए भैया, मिलहन का बोला, ठीक समझा? 24 लड़कियां कैसे भयन, कैसे नाही, हाँ, का नाम बा, वो सब पूछताछ करते हैं। इनका से कुछ मिला नाही, इनके कहीं लड़कियां के कहीं का चंदा नहीं का सबे? ना, रसियन देखे खोर चंदा दे दे। पीछे दादा, तू अगर रसियो ना आएगी, नोहन के शादी कर लेबे? आज करीन कह ले तो का हम, का समझा रही, हड्डी में पैरुख बा, समझल नाही। दादा, ये थोड़ा हम भूल गए थे। अच्छा। ये क्या है? अरे के बताया तो तब वहीं ऐसे मीडिया वाले का सुनता कम का हाँ, बहिर है। कम सुनत है। चलो, पीछे बैठा है, मीडिया वाले हैं तो कहा। हाँ, तो चंदा डेढ़ तो वैसे का गड़बड़ाहट है? जौने सब बोलते हैं ना, एक बार इनका हम तेल देम ना, पूरा ऑल इंडिया में भर्ती हो जाएंगे। आ, ठीक है, फिर जिन करा, इधर सुना। इंडिया में सुना। अरे, रसिया फोन के, उठाओ, उठाओ। हाँ। चंदा लेके आवत है। अच्छा। भैया, दादा खिए पहुँचाए, हाँ, टाइम बताइए। टाइम दे, 5 मिनट टाइम दे। अरे यार, कैसे? ये देखा रसिया बढ़िया बा, देखा पहले। रखा, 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 रखा। आवाज इतना सुंदर बा, आए कितना सुंदर लागे। चला, बोला। रखा। ए दादा, हाँ। चंदा दा, आऊ कहूँ जा, हमारा टाइम ना बाटे। इधर सुना, हाँ। तो आगे हमारे बैठ भाई। आगे बैठ बा, 10 पे ना ले भाई, समझ नहीं देवा। 100 रुपये दे दादा, आगे बैठ जा। 100 रुपये दे कम से कम। 101 ना दे, हाँ। 100 रुपये दे दे। आगे हमारे बैठ बा, रस्सी लगे, हाँ। ठीक दादा। हाँ, देखा। हाँ। दादा के नाम ले 24 लड़के वाले दादा। हाँ, आगे हमारे बैठ बा। ठीक भाई, चलते दादा, राम राम। 100 रुपये डाल दे दादा। हाँ? 101 रुपया कम हाँ, हम जा लंठुआ के मांग ले, बहुत साहू से ना हाँ, जा ते लंठुआ की ना। हाँ, जा। ठीक दादा? हाँ, जा, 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 जा। जा, पा लगी। अरे, जा, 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 अरे, पा लगी। अरे, जा, अब का ये सुबह का नहीं उड़ के। दादा, हाँ। इतना दूर से आए थे, हम कुछ देर चला जाए। अच्छा, अब तू जा, बहुत ऐसे बस, बस आ गया, जा। दादा, हम चला जाए। हाँ? कुछ देर किराया भाड़ा के। बियाह करबा ना, भाग जाबा। काहे ना, तू भी ये चाय ना आए, चंदा अलग। चली देखी का रे, देखी रसियन सही सही आवत है, झुटुए का आवत है। अरे दादा, रसियन चलती यार, देखा रात भर मजा ले। चला भाई, देखा यार। लंठुआ भाग ना घरे। अरे चला पहले घरवा चला देखबा। हाँ? बुलावा। बुलावा, बुलावा। घरे ना यार, बहू बुलाई। ए लंटू भैया। ए, ए, लंटू भैया, ए! बोलावा यार। नाच नाइन काहे करता है? सोवत वोत नाइन है, भौजी के लगे अपने। अच्छा, चला देखा, चला, वो देखा, चला। ए, लंटू भैया। ए, भैया, ए, लंटू भैया, ए। ये देख, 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 देख। रुको, अरे, हाँ, का भा? अरे, बहरे अउबा यार, ये चंदा लेके हुआँ खड़ा है। अच्छा, अच्छा, रुको, आवत है। बहरे। आवत है, आवत है। लंटू भैया, आवत है यार, तू यार, का होगा, का चाहे? हाँ, भैया। चंदा उंदा देबे? ए भाई, हम चंदा ना देब, के चंदा हो? हाँ? काहे ना देबा? चंदा? ए, रसियन बोलाओ तो सबसे आगे बैठाओ तो का चंदा। रसियन बैठा? हाँ, एक तो कुछ रह एक यार, अभी पैसे ना मिले। ये यहाँ फिर तो ऐसे हाँ, यार, भैया भागा जाता था। ये ठीक है, सेठ आदमी देता नहीं यार, ना सेठ आदमी देता का नहीं, देखा था? ए, हम भाई रसी उसी में चक्कर ना रहा भाई। हम ना देबे। हम ना देबे। ना देबे, ना। हम ना देबे। जा, जा। अउबा ना, एक बात सुन ला। हाँ। अगर देबा ना चंदा, अउबा ना करा। हाँ, ना, आओ, जा। सारे लाठी मार। हाँ, जा, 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 इधर सुन ना। ज्यादा ढोई दुआरे मारे लग, जा। ए, जा, तै समझ डा मत। हाँ। काटना है कुत्ता पे दुआ से होते हैं, हाँ। हाँ, जा, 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 जा। एक बात सुन ले पहले। अगर देखा यार, बत्ते ठाल हेरब, कहूँ दिखाई गया ना, तू उठा के बाहर बताया हमका। हाँ, तो जा दे, तू अपन रसियन और अपन मेहरारू दुआरे नचनिया सब रखे रह। हाँ, कल मत देख, हमका ना बोलाया। आज चंदा ले आया, ठीक है? हम ना बोला, हम ना बोला। ना बोला? हम ना बोला, हम ना बोला। आए ना, सर गाड़ी में लाठी डाल के भेज देवा जाए। चल। चला, चला। हाँ, जा, आया। जा। चल। आया, मत रसियन बोला ही मारा, ये निया। ए, खाना ना देबू? कहाँ ले घुमा दादा, ठीक है? भूख लगे, खाना खाबे। लेके थरिया खोजला तरकरिया, आग लाग जाला दिल के भितरिया। तो पानी डाली? हाँ? धनी सब धनी बाटे हो, ए धनी हो। आहा, अरे, असली क्या है? ए, चलो ठीक है। किसमें आ रहे हो इसमें? ए, ले चंदा ले, करे तो तूने कहाँ से आई यहाँ? हम लोग झांकत है। झांकत रहे, का झांकत है? देखिए, भैया, सुबह सुबह भौजी के साथे ना जात, तबे हमार रसिया ना देखे आवता। हाँ, तो हमार मेहरारू रसियन जैसन खुदे बे, का कर नचनिया देखे जाए? भैया। हाँ। हाँ, मेहरारू, चल, अरे, बाबा, मस्त। हाँ, भाई, तू ना आया, चंदा दिया, हमारे लोग ना देखे। ना, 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 तू जा, जा, भाग, भाग, भागा, चप्पल से तो मारा भाई, भाग, भाग। अरे ना, पता बा, एन्ने रसियन बोलावत रहे नाच करे बरे। तो यहाँ ना, ना, इतना सुघर मेहरारू तो रसियन खुदे ही बाटू, हाँ, तो हम का जरूरी बाटे वहाँ जाए के, हाँ? हाँ। तो, खाना दे। हाँ, हाँ, चला, कब से खाना बाटे, वो गाना गावे लागो। हाँ, चला। धनी हो सब धन तोहर नु बाटे। आहा, आहा, आहा।